अरे का नीरज भैया, ठीक बा? सब बढ़िया डॉक्टर साहब। अच्छा, कहूँ नेवता उवता नहीं पाता है यार आजकल। कहाँ आज है? कहाँ हो? ललाने में है यार। ललाने में? का बा है हो? 13वीं है। 13वीं है? हाँ। कौनो सरक ग रहन का? डॉक्टर चंद्र प्रकाश श्रीवास्तव, दस्तावेज लेखक, सदर तहसील। डॉक्टरो रहेन हैं और दस्तावेज लेखको रहेन? हाँ, हाँ। कहाँ डिस्पेंसरिया रही उनके? डिस्पेंसरी मतलब बहुत पहले रही, हम सुने रहे। हाँ। बाकी जौन है, हाँ, हाँ। दस्तावेज लेखक रहेन, जब केउ नहीं रहन तब दस्तावेज के। अच्छा, दस्तावेज के लेखत रहेन। लेखक रहेन मतलब जैसे केहू बैनामा वैनामा लेता है, हाँ, हाँ। या और ऐसी कौनो बात है, हाँ, हाँ। एग्रीमेंट करावत है, हाँ। तो ओहमा लिखत रहेन। अच्छा। स्टाम्प पेपर पर लिख दे, हाँ। उहे मजिस्ट्रेट के सामने पेश हो गया। अच्छा। तो उ जौन है दोनों पार्टी के सामने रख के पूछ ले, हाँ। कि मामला सही है, तो खरीदार कहे कि साहब हाँ सही है। अच्छा। तो फिर बेचदार से पूछा जाए, अच्छा। कि सही बेचत है इनका? अच्छा। पैसा वैसा पाए हा? हाँ, हाँ। तो वे कहाँ बेचदार कहाँ, हाँ साहब पाए ही। तो फिर मजिस्ट्रेट उनसे पूछे, अपने मन से कहत हा, केउ सिखाए बा? अच्छा। दिमाग उमाग से सही है? दिमाग सही ना है हमारा यार। नहीं, नहीं। हाँ। बेचदार से पूछा अच्छा, जाए। उनसे पूछत रहे। हाँ, कि दिमाग उमाग सही है? हाँ। शुद्ध रूप से बोलत है, हाँ, हाँ साहब, हाँ, हाँ। तब मजिस्ट्रेट दस्तखत कर दिए। हाँ, हाँ, तो पक्की मान जाए। पक्की हो जाए। तो डॉक्टर कब रहेन? हाँ। डॉक्टर रहेन यार, रहेन, ऐसी बात नहीं है सब। तो तू देखे रहा है? नहीं, देखे तो नहीं। 42 साल हमारी उम्र होइ गई, हम नहीं देखे रहे, ना सुने रहे डॉक्टर रहेन, अपने कैती से नहीं जोड़े। ना। हाँ। हाँ, मान चला अपन कैती से जोड़े। का हो, केहू के डॉक्टर बनाए देत है, केहू के इंजीनियरो बनाए सकत है, इनका का बनाए सकत है, बतावा? के? हाँ। इनके बारे में का जानत है? पूरे विश्व के इंजीनियर हैं। ए? हाँ। आज तक ये सुई के तागा न डाल पाए होइहैं, इंजीनियर बनाए दे है। अरे नहीं यार, माला वाला इंजीनियर हैं? माला बनाई लेते हैं। केथक माला बनाई लेते हैं? फूले के माला। हम इनका पतरी बनवत देखे, तू माला यार कैसे बात करते हैं? हैं? अरे यार। ये हंस नहीं सकते, मना है गृह मंत्री के। हंसिया, जय बार हंसिया, तय रुपया इनका जुर्माना दे के पड़े। हाँ। नहीं का खुल के हंस के दिखावें, समझत है? ऐसा तोहरे ऊपर है लागू? ना, ऐसा नहीं है। हाँ। बहरहाल, ऐसा नहीं है। हाँ। हाँ। नहीं, दब के बोलत हा, कुछ न कुछ तो जरूरे बा। ना, ऐसा कौन? अरे, हमरे सब की नहीं देखा, चाहे जितना हंसी, चाहे जितना बोली, चाहे जितना करी, चाहे छानी, चाहे गोली। हाँ, दो चार बेलना पड़े। का करबे? दो चार बेलना पड़े, लेकिन ओका का केहू देखत है? तू यार, कॉमेडी बनाई के हमरे सब के भेजा करा तो हंसी खूब। का हंसब्या? हंसे लाहे कुछ रह गया है? इनके जैसे लोग, तू कहत है इंजीनियर हैं, देखे रहेन जौन अटे हुआं खाना बनवत रहेन हलवाई वाला, पूड़ी छानत रहेन। अरे मतलब देखा, माली काम ऐसा है, रोज तो आमदनी रहत नहीं, तो बेचारे थोड़ा सा हाँ। चला जात हैं पार्टी वगैरह में। इनका चंडिका माता धाम में देखी थे, फूल देत हैं। हाँ, हाँ। और ढेर जने कहत हैं हलवाई है ने। बेलखरनाथों में लगे जाती है दुकान इनके, अगर मान ला नहीं, बेलखरनाथ में लागत है। बेलखरनाथ में आपके चैनल के माध्यम दुकान पर लागत है। आपके चैनल के माध्यम से जैसे जितना देखत हैं दर्शक, हाँ। बना यार, बाबा बेलखरनाथ जइहैं, हाँ। भैया मिलिहैं। अच्छा, बस 1 मिनट भैया, समझत हैं। बेलखरनाथ धाम में जात है, हाँ। कौनी कैती दुकनिया लगावत है? पुला कैती है। पुला कैती है? हाँ। अकेले रहत है, केहू और रहत है? अकेले रही। अरे माल देख। अच्छा। हाँ। कै साल से लगावत है? कै साल से लगावत है? 1 साल से। अच्छा। अब की दूसरा आया ना? हाँ। जब हुआं बैठा करा, ये फूल माला ले आवे। आइए। आइए, स्वागत है। आपका स्वागत है। का चाहिए? भैया, एक बात महूँ कहब। हाँ, हाँ। कि जो हा, हा, हा करिहैं, पिछुआ से पटापट, पटापट, पटापट। नाही भैया, एक वीडियो के माध्यम से इहो ध्यान देहा कि पंडा जी जौन अटे, बेलखरनाथ धाम मा, चंडिका माता धाम मा फूल माला बेचत हैं। कभो आपके भगवान दर्शन के अवसर दे, तो पहुँचे जौन अटे चंडिका माता धाम मा, फूल लेहा। हाँ। और इनके दुकान चंडिका माता धाम आप सबका बतावे चाहित है कि जब आप पूरब कैती से जाब्या, गेट से घुसब्या, तो अगुवे है। और कैती बेलखरनाथ धाम मा इनके दुकान जौन अटे, जब आप नदी से सई नदी से नहाए के और ऊपर अउब्या, वही दुकान यहाँ है। लेकिन इनका संशय, फूल माला हुआँ बेचत हैं, हलवाई काम करन, कबो खाना वाना बनवाई खोए भाई, इनका एक कमी है खाना वाना खराब। इतनी बड़ी बड़ी पूड़ी बनवात हैं। जब तो इतनी बड़ी पूड़ी खाए की क्षमता हो, तो इनका बुलाए ले है, बहुत मस्त पूड़ी छानत हैं। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद आप सबका। जय श्री राम ही नहीं।